देख लिया बहिनी, कब से हम आई के हियाँ खड़ी है, अबहीं ललकी दखिनाही देखाइन नाहीं परिन। अरे बहिनी, आज जात हई हमरे सब बड़ी दूर, अब बहुत जरूरी कामे से बहिनी। जानत हई बहिनी कहाँ जात हई? बिना बताए जनबे न करबा तोहरे सब। अच्छा चला बताए दियत हई। हे बहिनी, आज जात हई हमरे सब अयोध्या जी, वहीं दुरदुरिया के प्रोग्राम बाय। हाँ बहिनी, दुरदुरिया महासमारोह। हमरे सबके लगे बहिनी पर्चा आई रहा, कहिन जेका जेका दुरदुरिया चबाए के होए, सब जने 11 बजे अयोध्या जी पहुँच जात जाया। एक मारा बहिनी, रोज 8-9 बजे उठत रहन, आज 4 बजे उठ गयन है। उठ के गोबर ओबर काढ़ी के, पाथी के, एकदम फिट कई दिहन, गयन घास काटी लायन, कोयर ओयर काट के एकदम सब फिटा फिट कई देहे है बहिनी। अब खाना वाना बनाई के ढाक तोप के धई देहे है। अब अपन बूढ़ा बूढ़ा खाई लेइहैं। हमें तो खाए के नाई रहा बहिनी, दुरदुरिया चबाए के बाय। चला बहिनी, अब्बे हुआँ जाब दुरदुरिया चबाब तो पेड़ा वेड़ा खाए के मिलबई करे। हाँ, कवन कही हुआँ देर ले भूखा रहे के बाय। जल्दी ललकी दखिनाही अउतिन और जल्दी जाइत। ना अब्बे बस म कुल मेहररुए भरी जइहैं तो बैठक जगहिया न मिले। अच्छा बहिनी, जबले ललका दखिनहा ना आवती है, लावा तबले एकाध ठो गौनइये सुधि कइ ली। आई हाँ बहिनी, अब्बे जाबे हुआँ जब दुरदुरिया चबाबे, ओतना मेहरारू बटरी रहिहैं सब जनी, त गाना बजाना त होबे करे। अरे हाँ भैया बहिनी, एक चीज त भुलाइन गयन। अरे बहिनी, एतना मेहरारू दुरदुरिया चबाए जात है, एतना मेहरारू के बलवाए हैं कि का बताई, का जानी कई लाख। हाँ, अरे बहिनी, खूब मजा आए देखइ में। सब यइसे कहथिन, गोला गोला बनाए रहथिन और ग्रुप में सब बैठी रहथिन, सात जनी एक जगही, सात दूना 14 जनी एक जगही, यइसे यइसे बहिनी कूरा लगाए लगाए बैठी रहथिन और बढ़िया पियर पियर धोती पहिर के, देखे में बहुत नीक लागत है। अब बहिनी तोहरे सब जनी सोचत होबू कि जिज्जी तो गुलाबी गुलाबी साड़ी पहिर के जाती हैं। अरे तो बहिनी, अब्बे सड़िया वहीं मिले, अब्बे जात हई वहीं मिले, अब्बे लइ जा वहीं कहूँ पहिर लिया बाय। अब पहिले से पहिर के चली जा बहिनी, पियर पियर तो मिलबई न करे, यही के मारा नाई पहिरे हई। इहे जान लिया बहिनी, आज हम बहुत एक्साइटेड हई। जात हई बढ़िया दुरदुरिया चबाब, पेड़ा वेड़ा खाब, बढ़िया गवनई ववनई गावा जाए, अब मस्त अयोध्या जी में एंजॉय करब, चारी वारी टहरब घूमब। और हाँ, भंडारा होए बहिनी, भंडारा, अपन भंडारा वंडारा खाए के तब वही लागे आउब। अरे बहिनी, माइक वाइक लाग होए तब तो हम खूब गवनई गाउब। हाँ, अब भवानी परे जाए बहिनी, जब ढेर मनई देखी थी ना, तो हमरे गवनइये भुलाए जात है। लावा यहीं से रटत जाई, जौने हुआँ जाई तो याद रहे। छम छम नाचत आवई अवसानी मैया। रुकी रहा बहिनी, पहिले एक दाईं ललकी दखिनाही गोहराई ली, ना एन्हन की जाती देर होई जाए तो दुरदुरियो न चबाए के मिले। अरे ए ललका दखिनहा, जल्दी आवा बहिनी, ना दुरदुरिया चबाए उठे तब चलबू। हाँ, नाही तो ये सब जनी निकरई ना आवती हैं। बा हमें तैयार हुए में तीन चार देर इलाज हुआ बहिनी, त हमका ललकी दखिनाही बरबराए देवतीन। ये नहीं जिज्जी देर लगावत हिन, ये नहीं जिज्जी जाती देर हुआ था, हियन तियन हमका कुल कही डरावतीन। अब अपना दोनों जनी घुसरी हैं, आज तो निकरई ना आवती हैं। छम छम नाचत आवे अवसानी मैया, छम छम नाचत आवे अवसानी मैया। काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मुस्कानी अवसानी मैया। काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मुस्कानी अवसानी मैया। धुपिया देखी मैया मगन भई है, धुपिया देखी मैया मगन भई है। लिया, आइ गई ललकी दखिनाही। अरे बहिनी, कहाँ रहि गई रहू दोनों जनी, एतनी देरी लगाइ दिहु? अरे बड़की जीजी, का बताई, जैसे बहरियाने तैसे हमार ननकना नंगाई गवा हा। पकड़ के लटक गा रहा, छोड़ता ही नाहीं रहा, कहत रहा, "हमहू चलब मेला देखै, जाती है मेला देखै, हमहू के लइके चला।" हम कहन लिया, उछिन्नी गाड़ा किहिस हमरे जीव के नरक। तब जीजी गयन दुकानी पे, 10 रुपया वका दिहन, दुकानी पर से बिस्कुट खरीदवाए के दिहन, नमकीन खरीदवाए के दिहन, नल्ला खरीद के दिहन, तब जाए के मनहा के भावा। ओकरे बाद जीजी गयन घरे में ताला मारन, बूढ़ा के चाभी दिहन, तब वही लागे आवत है। आ कोहा ललका बहिनी, तू काहे तनी देर लगाई दिहु? अरे बड़की जीजी, हमार त पूछबै जिन करा। जैसे नहाए धोए के रेडी भएन, नई नई साड़ी पहिर के, तुराइ गए। 1 घंटा गाँव भर में दौड़ाई दौड़ाई गएन, भैंस खदियर के लइके आएन, तब ओका बांधेन छुअरेन। चारी वरी माले गर्दा माटी के लाग गा रहा, गएन फिर से नहाएन धोएन, फिर से मेकअप करेन, तब वही लागे आवत है जिज्जी। अरे बहिनी, वही निहादी बाटे, दियरी मउर दियरी हुआ था। अरे जिज्जी, दियर उअर नाय हुअती बाटे, अबहीं चटकीला वटकीला नहाएन नाय हईन। अरे बहिनी, 9 बजे वाली बाटे, कै बजे नहाइहैं, कै बजे जइहैं? 11 बजे हुआँ एंटरी होइ जाए के चाही। हाँ जिज्जी, 11 बजे तक खाली पहुँचे कहे हैं, दुरदुरिया चबात चबात 12 बज जाए। अरे बहिनी, तब कम से कम चला बस म बैठ जावा जाए अपने अपने सीट पे, नहीं जगहिया तो न मिले। अरे हाँ जिज्जी, ई बतिया एकदम सही कहती है। काहे से देखत हो पुरवा पर के कुल मेहररुए जाती हैं, और डंड़वा पर के कुल मेहररुए जाती हैं, और अपने गाँव त बाल टोटल झाड़ के कुल मेहररुए जाती हैं। यह जान लिया जिज्जी, बस में गल्ली न मिले, ना कुछ जनी जगह पइहैं तो लटक के चली जइहैं देखियो। अरे नहीं बहिनी, बहुत बड़ी के बस आई बाटे, बहुत मेहरारू हमार आइ जइहैं। कौनो बात ही नहीं ना जिज्जी, सब मेहररुआ यहीं कहीं जइहैं। अबहीं एक्को मेहरारू गई नाहीं है, अपने सब अगवे हइये है, जैसे देखा जाए आवत है मेहरारुआ तैसे अपने सब कूद के चला जाए, बैठ लिया जाए बस में। हाँ, सही कहती है दखिनहा बहिनी। अरे तो जिज्जी, जाते जाते अपने दर्शक भैया बहिनी गवनैया सुनाए नाहीं दिया तू, आधी अधूरी छोड़ दी। फुलवा देखि मुस्कानी अवसानी मैया, छम छम नाचत आवै अवसानी मैया। काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मुस्कानी अवसानी मैया। चनवा देखी मैया मगन भई है, चनवा देखी मैया मगन भई है। पेड़वा देखी मुस्कानी अवसानी मैया, पेड़वा देखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचते आवै अवसानी मैया, छम छम नाचते आवै अवसानी मैया। ए हे ललका दखिनहा बहिनी, एकाध गवनई तोहरे सबके याद हुए तो तोहरे सब जनी गावा, तवने हमहू याद कइली। अब्बे हुआँ गावे के परे। फुरे हो जिज्जी, माइक वाइक लाग बाय? और का बहिनी, माइक वाइक सब लाग बाटे। दुरदुरिया चबा, गाना गावा, भंडारा खा, सब प्रोग्राम बा, कुल व्यवस्था बाय। लेकिन हे जिज्जी, तू ही शुरू करी, हमरे सब पुड़ियाउब। हाँ जिज्जी, हमरे तो खिसियाई लागे वतना मनई के बीचे में। अरे बहिनी, जे करे शरम, वकै फूटै करम। शरम वरम नाय करे चाही। आ उहो बढ़िया कामे में। का बहिनी, केहू खिया डकैती डावे जाती है कि केहू गटई काटे जाती है? यहमा कवन शरम? ई तो अच्छा काम हुए, धर्म करम का काम में आगे रहे चाही। अच्छा गावा, हम सीखे रहबे तब पहिले हम शुरू करब, तोहरे सब बाद में गायो। गावा ललका जिज्जी। ऊंचा पहाड़ बड़ी दूर डगरी, एक दिन आवा तू अवसान मैया मोरी नगरी। ऊंचा पहाड़ बड़ी दूर डगरी, एक दिन आवा तू अवसान मैया मोरी नगरी। हो एक दिन आवा तू अवसानी मैया मोरी नगरी। हो एक दिन आवा तू अवसानी मैया हमरी नगरी। गैया के घिया ना कई दिया ना जराउबई हो। गैया के घिया ना कई दिया ना जराउबई हो। धरी के झुंड। अरे कहाँ दखिनाही? अरे जिज्जी, उ का न देखती नाहीं हउ, आवती है चकरटवा पर की। अरे हाँ तब दखिनाही, पूरा गौंवा के मेहररुआ आवती है। अरे बहिनी चला चला, बस में बैठा जाए, ना जगइहैं, छकाई लेइहैं सब। अच्छा बहिनी आवा, जेका जेका चले क होए अयोध्या जी में दुरदुरिया चबाए, सब जनी चली आवा जा फटाफट। हाँ, वहीं अब गाना वाना गावा जाए सब जनी मिलके। अब बढ़िया लाई गुड़ चना पेड़ा वेड़ा मिले, अपन खावा जाए। चला ठीक बा बहिनी, हमरे सब चलत हई, तोहलोग छकाउब, और जेका जेका आवे क होए आवत जायो। हाँ, और वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के बतावत जायो।